अब तो यार हमरे बप्पा के नामे जमीनिया होइ गई होई, तो हमार का होई यार? अब तो दादा हमार रोटपति हमें बनाए चला गए। द ससुर, भगवान उनका नरक पट। अरे अब धुपिया काव निकरे भाई, ठंडिया ना होई तो गेहुआ ना होई। हाँ यार। और गेहुआ ना भे तो भूखन मर जी हो। हाँ। बैठा जाए भैया। हाँ, बैठो, बैठो। लकड़ी वकड़ी नाहीं है, अब चलतेन बड़हरा जंगल से ना हो तो लकड़िए काट लउतेन, तापे जाते है, लेकिन अब कहे के मतलब हुआँ तो पुलिस उलिस लगी है, तो नाहीं ठीक परत है भाई। यही ऐरा पैरा रही तो ताप लीत है। हाँ। अब तनी दिन होइ गया, 12-1 बजत ही, तब अब कौन में ठिकाई मामला? चलो, का पता धूप वूप निकल जाए आगे। नहीं, निकरी धुपिया, अगर भगवान चाह ले हैं, ऊपर वाले चाह ले हैं, तो धुपिया निकरी। ई पहले जमाना के कहकुत रहा भाई कि बियाह शादी होइ जाए तो बियाह मन बहुत लागत है, अब मन वन नाहीं लागत है। ऐसा मेहरारू आई से? मेहरारू आई से तनिक भर मन नाहीं लागत है। हमरे बियाह जब से भई, जब से हम होइ गएन बर्बाद। काहे? अरे भाई, पहले अकेल रहेन, अकेल करत धरत रहेन, घूमत रहेन, बरदही चौराहा जाए, हुआँ चाय पी, हुआँ सिगरेट पी, बढ़िया से जिंदगी कटत रहा। हाँ। और जैसे बियाह भय, बस ओके छह महीना बाद गँड़िए फाट गए। अरे भाई, उनके साड़ी लेके आओ, तो लाली लेके आओ, तब का लेके आओ, दुनिया भर के उनके टिटिम्मा भाई। का करी भैया, ठंडिया तो बहुत है दादा। अब भैंसिया ले लिहेन, का खवाई, का पियाई, कुछ समझ में ना आवत है। बड़कनवा नाहीं देखात है, कहाँ है भैया? ये तो हमेशा मेहररुआ के चिपका रहत है, लागत है यहाँ दे बैठा है। का हो बड़कन चच्चा, का करत हो? बढ़िया है भुलई, का है? बैठो। का हाल है? बढ़िया है भाई। और भैया भुलई? हाँ। बस ठीक है। और भैया? तब बैठ जाओ। बैठो। अरे, कुछ चाय पानी भवा भैया, मंगायो, मंगायो, बनायो, बनायो। अरे भाई, चाय पानी का, मेहरारू चली गई नैहरे। अरे तो भैया जान पाए नहीं, जोगेंद्र बतावत रहे भैया हमें। हाँ, मेहरारू चली गई नैहरे। हाँ भैया। अब अकेले बना खाए पड़ता। अब हम इन्हों चाय पी के आए थे बड़हरा जंगल। नहीं, नहीं, सही है भैया, हाँ। पी आए हो तो अच्छी बात है। तब कैसे आवे भवा? अरे सोचन बताई दी तुम्हें भाई। का बताई दी? भैंसिया ले लिहेन भाई। भैंसिया ले आए? हाँ भैया, भैंसिया ले आए। कहाँ ले आए? अरे भैया, लेके आए नहीं, बड़हरा जंगल के बगलिया से कि नहीं जे, है ना, मुखिया जी, हाँ, उन्हीं घर, तख्तरवा से? हाँ, तख्तरवा से भाई ले आए नहीं। एकदम महा भैंस अरे तो भाई का करी यार, राय नहीं दियो, नहीं तो वो बच्चा नहीं दी भैंस, जिंदगी भर बच्चा नहीं दी, अरे पाले रहो। अशुभ अशुभ ना बोलो भैया, बड़कन देखत हो यार, वही लेके आए नहीं भाई यार, अशुभ ना बोला करो। अशुभ का ना बोली यार, कितने के लेके आए? भाई 85,000 के, बहुत बढ़िया भैंस, एक टपाका भैंस भैया ही, और थनवना उतना है कई, बहुत अच्छी वो लूट ली, थाना में ये पत्थर बांधे हो, देख ले। अरे यार, तू कौन में बतवा तो बड़कन? लूट ली, लूट ली। तू अशुभ बात ना करा करो ये हमसे। बर्बाद हो गया। अशुभ बात ना काव करी यार। अरे भाई, पैसवा हमार लागे भाई, तुम्हें जलन होते भाई। जलन कौन बात तू बोलत हो भाई, तो जलन कौन बात का होई? भाई, जलन तो होबे करी भाई, हम 85,000 के भाई ले आन भाई, 50 खेत बेचे रहे हैं हम भाई। खेत बेचे रहे, हम ना बताओ तो। तो भाई हम तो चलते भैंस गोरू देवाए देते हैं, बढ़िया। नहीं भाई, अब सोचन ना कि अब का बताई भाई, गांव में ढिढोरा नहीं पीटा जाता, नहीं तो भाई कोई होत ना है भैया, कोई का, जानता है कोई खोत ना है भाई। बड़कन का का है बताइयो भैया, आज पैसा ढेर हो तो बड़कन का कोई नहीं आता। नहीं तो भाई सब जानत है कि भाई बताई दियो तो भाई ना लिए दियो, आदमी लगाई दियो, मार या इनने भाई देवाई दिए, इतना बढ़िया भाई बताओ। क्या भाई देवाई भैया तुम्हारे? बढ़िया भैंसिया ही, अच्छा दूध। कितने में देवाई ना? 15,000। 15,000 में? हाँ। का बात करत हो? तब और। बढ़िया भैंस देवाई 15,000 में। 15 बियत होई गए। 15-20 लीटर दूध देते हो, घरा भरा होते सिर्फ दूधवे से। दूध दही तो भैंसिया है वही 15,000 में कि चली के कहूँ? अब चली काहे जी, रखे हुई हैं तो होई, अभी तो इनके घर गए नहीं हैं। तो कहाँ है भाई भैंसिया? अब तो इन्हें बतावे भैया, भैंस कहाँ है? बताओ भैया तो। भैंसिया घरे ही। अरे सही बताओ, तू शर्मात है दिवस। सही बताओ भाई। आगे का होई? भाई देवाई तो देबे करे रहा भाई। अब तू लुट गयो, बर्बाद हो गयो तू। तब का करी भाई, ठंडिया प्याला पर आए भाई, तो का करी, जाए अपने हिसाब से ले गए भाई। ठंडी की वजह से तू चाहे जाओ कूद पड़ो। तो का करी भाई, ठंडी रहा तो तोरे घरे इतन रोज उतना दूर से भैया का करे, ऐसा अच्छा प्रधान रोज डेली हमें कहत रहे कि हमार भैंसे बेचवाई दो, बेचवाई दो, लेकिन हम यही मारे नहीं बेचवाते हैं भाई कि हम भाई, बेचवाई दी। तू 15,000 के भैंसिया लिहो ही, 15,000 के भैंसिया लिहो, तो मने वो हइयो ही भैया, अभी तो दवा खाने देत रही। अब का बताई बड़कन चच्चा, भैंसिया लिहे रहन, मर गई। अच्छा। सांप काट लेता, सांप काट लेता। मर गए? हाँ, अरे, सांप नहीं काटे। एक हफ्ता रखे रहो कि मने अब नहीं, बहुत दिन तक रखे रहे, दूध दूध दिए सोच। पड़वा रहा एक ठो। सुनन तो रहा हमहूँ यार, जोगेंद्रवा कह रहा कि भैंसिया लंगड़ होइ गई यार, सही बतिया रहा है ना? लंगड़ नाहीं भई रही। भाई, लंगड़े तू लेके दियो वो का तो लंगड़ चल के आई दोनों पैर से। चल के आई रहा चारों पैर से। हाँ, चारों पैर से चल के आई रहे भाई। और फिर अभी इन्हें घर मारे पीटे नहीं है और हाथ पैर टूट गवा हुई। आए भैया? अब वो असल बात। नाहीं यार, रियल में तो ना हुई कि मने यार मारे पीटे और हाथ पैर टूट जाए भाई। ना, ये गाय भैंस के ऊपर ज्यादती बहुत ज्यादा करते, दूध दूध ना है तो बहुत मारत है। हम गए। ना तो भाई, तो गलत है भाई, मारे नहीं चाहिए भाई इसका। लेकिन ऐसा नहीं, कै हफ्ता रखे रहे भैंसिया? रखे रहेन, बहुत दिन तक रखे रहेन। झूठ बोलत हो तू यार। नहीं भैया, सही रखे। अरे, कहाँ हम भैया बच गए दादा, तोसे भाई ना लिहन दादा। अबे हमसे अरे, पर भी कम से कम तोसे ना लिहन। 15,000 में भाई। और का ले लियो? 15,000 में? अरे भाई, हम यही दिन बढ़िया पाए गए भैंसिया। अब देखो, दूध भी गाँव भर ना। जाओ यार, तू जाओ ना भैया। हो भैया। इलाका बर्बाद हो। तू बर्बाद हो गया, 15 दिन नहीं गए भैंसिया तू। 15 दिन नहीं, 6 महीना दूध। अरे तू 6 महीना दिया, हम जाए थे तोरे सबे आपन काम। आज ये प्रधान के चक्कर में ही है और दे दी। प्रधान अपने हिसाब से। मिटाई दी। काहे तो लौट ये बर्बाद हो जाएंगे। रखा फोन, रख, तोर सीन आएगा। तब कहाँ जाते रहो? जाओ तुम, ना हो तो भाई निपटियाओ। तब जाओ तुम। हाँ, जाओ बड़कन। हम हो जाए खाना वाना बना ली, बर्तन वर्तन माजे के भाई परा है। हाँ, ठीक है, हाँ। बना ली और का। ठीक है, चलो फिर मिला जाता है। ठीक। देखी भैया कुछ का है, ना हो तो जाई बरधई में खाई आई, का बनाई बनाई। मेहरारू जब तक ना आवे तब तक यही करे के पड़ी। देख ली तलवा कुछ है कि नहीं, कुछ मछरी उछरी है कि नहीं। हाँ। अरे भैया, आजा। का करत हो बड़कनू? ये सब का करत हो? अरे यार ढकेलू, सुबह दोनों बतकवा बतकिनी हल गई है। हाँ। वो बतकवा सार बतकिनी के नहीं निकरन देते हैं। ये का? सुबह सोची थे अंडा दे, अंडा खाई। अच्छा। और सार निकरे नहीं देते। अब उपाय का? हाँ। निकरिया तो अब उनका काटिन दीत है, ससुरो कहिया। काहे काट डरबो? जब सारे देखो, जब पनियम, जब देखो, जब पनियम। ये हर पड़ा है, दाना, गेहूं, चावल खाए लियो अपना। हाँ, सही बात। आराम से ठंडी में या काउ पानी में जाते हो? और का लेके घुस जाते हैं? उन्हें कुल का कुछ जुगाड़ होई, पनियम तब तो जात हैं। हाँ, डारी डारा बिन्ने, बहुत कचाई गए हैं भाई। काहे कचान हो, इतना बढ़िया बढ़िया जियाया बतख। अब बतख का भाई, अंडा ना दे तो जियाए का मतलब है? अच्छा, कुछ फायदा वायदा भवा है अंडो? फायदा वायदा का भाई, पहले अंडो देत रहा, अभी जब से बतकवा दूसर का लेके आए हैं, हाँ। जब से वो पनियम लिए घुसा रहा था। पनियम ले घुसा रहा था? हाँ, अब भाई वो अंडवा ही नहीं देत है। बतकवा हमें लागत है दोस्त कलजुगी है। हमू लागत है सार कलजुगिया है। कलजुगिया है। बहुत कचाई गए हैं। हमू लागत है। माथा बहुत गर्म है, और कहूँ निकल गए तो इन्हें काटे के बराबर, बराबर के काट के निकाल देते हैं। ये तो बिलाई जाई तब तो। बिलाई का जाई तब भाई? अंडवा कैसे दी? अब अंडा का भाई? तब तो हमें लागत है दोस्त, तू छिपावत है दोस्त, लखपति बना हो, करोड़पति। करोड़पति की बात नहीं है, ये मछली जियाए रहे हैं। हाँ। और अब की मछली कुछ बह गई रही, बढ़ावा आवा रहा। अच्छा, अच्छा। थोड़ा बहुत मछली है तो मिल जाए पान। अच्छा, हमहू कौनो बड़कनू ऐसन उपाय बताओ ना कि बड़ी लॉस लाग गा हमहू हमरे कंपनी में। का कहे, कौनो उपाय बताओ कि हमहू ऐसे अंडा दवाई के ओर से। नहीं, ई बात को तो, ई मन ना बाजो। अच्छा। अभी हमरे बस की बात है जो इनका जिया है। अच्छा, अच्छा। और तू बतख को तक ना जिया पी हो। अब अगर राय हमार लो तो एक के राय तुम्हें देबे हम। अच्छा, ये राय हम ये बैठो, हमहू सोचन दिमाग में। वो तो ना जियाइली पड़वा। बे, अड़वा पड़वा जियाए कौन बेनिफिट होई है? देखो। बतिया सुनो, हाँ, सुनाओ। काहे के मतलब है, तू लड़ जाओ प्रधानी। हाँ। हम ना चाहते कि तू पड़वा जिया के नाम बेकार करो। अच्छा। तू लड़ जाओ प्रधानी। और 6 महीने में प्रधानी हुई। हाँ। और 6 महीने में विधायकी लड़ लो। हाँ। फिर 6 महीने में प्रधानमंत्री बन जाओ तू। और ना जीत पाएन दादा, तो हथों में ये है। ऐसे तो? ऐसे कुछ नहीं, पैसा जहाँ सियोड़ा भर लगाइयो, ऐसे लप से रखो काउंटर पर पैसा। हाँ। कहीं जीत गए, ढकेलू जीत गए, ढकेलू जीत गए। तो बड़ी गच रहा है, एकदम गच। हरियर हो जाए हमार। हरियर? कि चाय बेचे वाला अगर प्रधानमंत्री बन सकत है, हाँ, हो, देखो, इतना बड़ा तो बिजनेसमैन हो। हाँ। हाँ भाई, पी पी काम ठेका लेते हो। हाँ, हाँ, वो तो है। तो तू का बन सकत हो? तू मोदी से बड़ा बन जी हो। तब लागत है दोस्त, हाँ। समय कुछ सोच के करे के पड़े। तो सोच के नहीं, ओ, पैसा ऐसा कौड़ी रखे कुछ कि नहीं? अभी तो ना है दोस्त कुछ। खेतवा कितना है? खेतवा है या 5 बीघा है। कुल बेच डारो। बेच दी? कुल बेच डारो। दादा हमरे घर से मार गड़िया लता मार भगाए दी है। तब भाई इसे ना हो पाई। तब कौन उपाय, कौनो दूसर उपाय बताओ। अब प्रधानमंत्री जब बने रहे, हाँ, हाँ। मोदी जी, तो उन्हों कुछ बेच बाच के प्रधानी लड़िन होइहैं। अच्छा, वही का बेचिन है? वो अपन दुकनिया बेच देना, चहिया वाली। चहिया दुकनिया? हाँ। अरे, बन गए प्रधानमंत्री। प्रधानमंत्री बन गए। और तू अपन खेतवा बेच लियो तो तू प्रधानमंत्री बड़ा बन जइहो। हाँ, अब ज्यादा सोचो ना। लागत है। और तू पैसा बेच के लाग तो पड़ी, दादा के चूतिया बनाए के पड़ी। देखो, एक काम करो। हाँ, तब बताओ। दादा तो तोहार जिंदगी भर कुछ बन नहीं पाए। दादा का बन पाए, हाथे पकड़ाई चला गए हम, दादा हमारे डंडा। देखो, अब दूसरे सोच में ना रहे, डंडा पकड़ाए गए। हाँ। वह कहानी उनका है कि वही डंडा दादा काहे ना मार के लेटाए देते, सब अंगूठवा लगवाए ले, मार के लेटाए के अंगूठवा लगवाए ले दादा सबने। ना, यही में ना है, पर गाँव जवार हमें काव कही, कोनो ऐसन उपाय बताओ। हाँ। हाँ, देख, दुइ उपाय देबे। बताओ, दुइ उपाय देबे। बताओ। पहली उपाय तो ई है हाँ। कि तकिया रख के दादा के मार डार। और दूसरा उपाय ई है कि दादा के ले जाओ हुआँ, कौनो कह दे योजना निकरा है, अंगूठवा लगवाए ले और सब खेत तोरे नामे होइ जाए। अच्छा। और तोरे नामे बा, तुरंते बेच के खेतवा और लड़ ले विधायकी, प्रधानमंत्री सब बन जाए, तो प्रधानमंत्री जैसे बने ते, वैसे तो 60-70 बीघा एक बैग ते खेत खरीद लिए। सही? हाँ, अब तो जल्दी जा, एक काम कर। अब तो चली। हमार राय ले तो पहले मारिन डार बुढ़वा के, ना हो तो। ना, ई ना हो पाई। मार के तो तुरंते। रहा, जौन बताया ना, अंगूठा वाला, सैनिया वाला, वो सही रही। हम जाई तब? तब जाते, फटाक से जल्दी ई काम करते। हाँ। कवन बतिया सोची, कवन न सोची। बड़कना तो सही कहत रहा कि अपने दादा का बोले जाओ अंगूठा के तो लगावत बुढ़वा, नहीं तो फिर साइन कराए लियो। यह एक सही उपाय है। बड़कना तो सही कहिस रहा है कि प्रधान योजना वाला कौनो निकला है और वह दादा के अपने बताए के और फिर का बोले खेत वाला कागजा लाई के और अंगूठा टक करवा दी, क्योंकि पढ़े लिखे तो है ना है। ठेंगा जान पाइए का हो, खाली ठेंगा जान पाइए कि ऐसे करो बस, वो करवा ले, बहुत मजा आई जाए सारे। चलिए अब निकल ली, चूतिया बनाए देबे बाद में। ऐसा ना हुए कि लास्ट में दादा हमरे को मारे सब धजिया हमा उड़ाई दे कि उसका हुआ है। नहीं, उतना ना दिमाग लगाए पे है, बूढ़ पुरनिया है ना। सही बात कहे हम, बूढ़ पुरनिया है। चला दे, अंगूठा तो लगवाई ले, सैनिया तो करे जनते ना, क्योंकि पढ़े लिखे आई हैं। सैनी है कराए, अंगूठो ही लगवाई ले। चलो निकली थे। गच हो गई। बड़कना तो सही कहत रहा, हाँ, कि मारिन डारी हम। नाही यार, दुई उपाय है, दुई दुविधा है। अगर ओका मार डारब तो ससुर जेल काटे के पड़ी। और एक उपाय है कि बूढ़ है, हग्गी मूती और सब ओकर करी धरी के काम करी थन ना, वह अंगूठवे लगवाई ली थन, वह बराबर रही। हाँ दोस्त, सही कहा। ऐसे करी बुढ़वा। मजा आ जाए, जरा गच्च हो जाए, ससुर करोड़पति बनब, खेताई बेच के चली थन सारे का बात खिलाफ। चली देखी तन दादा हमार कहाँ है। हे चाचा, हे चाचा, तोहर दादा मर गए, कहाँ रे? दादा मर गए? हाँ। ये का कहत है? दादा मर गए हमार? हाँ। अरे सारे, ये करोड़पति का सपना सब लागत हमार, वो लाग गए, लौड़े लाग गए। अरे बाप रे, अरे हमार तो चक्कर आवे लग। अरे बप्पा, रे बप्पा, बचाओ, नहीं तो बढ़िया फाट जाए हमार। अरे बाप रे बाप, अरे दादा, अरे दादा, अब का होई? अब लागत हमार रोडपति बने के पड़ी। हाय रे बाप, सब बिलाई गए। सब ससुरे करोड़पति बने के सपना रहा बड़कना, हमें राय दीस ना, सब वाट लग गए। अब तो यार हमरे बप्पा के नामे जमीनिया होई गई होई, तो हमार का होई यार? अब तो दादा हमार रोडपति हमें बनाए चला गए। द ससुरे भगवान उनका नरक पठाए, नरक। हाँ, हम ही कही थन, स्वर्ग ना, स्वर्ग ना आए, नरक। हम चली थन, अब का करी, हम चली रोड वोड पर कहूँ छापा मारब ससुरे।